अरे बाप रे बाप, कुछ सालवा दिमाग नाहीं काम करत आय। अब ले यही होत रहा, चुनाव आगे जाए, चुनाव आगे जाए। अब का टीवी काल चला के देख ली समाचार, अब जून में तो लागत है होइ जाए, पेपर में निकल गई जून में डेट, सोचे का और आगे जाए, दिमाग नाहीं काम करत है। 3-4 महीने बचा बा यार अब। अच्छा, हमरे कुछ समझी में ना आवत है, करब तो करब का, कौने मुद्दा पे हम चुनौना जितबै, हमरे ना समझ में आवत है यार। कौने मुद्दा पे हम चुनौना लड़ब यार? सोचे रहे ससुर के अगली पंचवर्षी जीतब तो टंकी का आधा काम करवाए रहे, पूरा करवाई लेब। आ खड़ंजौ पूरे तीन दाँव पैसा पास कराए, आ खड़ंजौ नाय बनवाए, पैसा हजम कइ ले जात है। का बताई साला, कुछ समझ में ना आवत है। अब कुछ न कुछ दिमाग सोचे के परे, तबई लागत है 2026 वाला प्रधानी चुनाव हम जीतब। चाहे चाहे गड़बड़ाई। चली गाँव तो भ्रमण करी, तबे कुछ होए। अब चुनाव 3-4 महीने बाद, जून ज्यादा कहाँ, कितना दिन है? ये अप्रैल के बाद ससुर आ गया तो जून। चली भैया, गाना हमरे याद आवत है, जब नौकरी न मिले जवानी में, कूद पड़ा भौजी प्रधानी में। चली, मेहनत बहुत करी। अरे प्रधान, जय राम, जय राम। आओ बैठा। जान ला, हम काल टीवी देखे अरे हियाँ बैठा यार, तू तो काल टीवी देखे जब से एकदम परेशान है। अरे परेशान ए, लिस्टिये देखा, हम पुतरवा के पूरा लिस्टिये लाए हैं। जून पहले पहले चुनाव। अरे भैया, टीवीया काल हम अरे हम जान ला, हमरे नींद ना, लेकिन सबसे बड़ी दिक्कत एक ही बात के बा। हाँ। अब की कौने बेस पे तू प्रधानी लड़बे? यही तो हमहू सोचत ही। अब सोचा, आसलपुर का जौन खड़ंजा रहा ना, हाँ। तीन दाईं तो खड़वाए के रिकाउंटिंग कराए के ओका पैसा लइ लिहा तू। हाँ। आ एको दाईं ईंटा नया ना बिछवाए हैं। अब असल में का सोची जान। आ जौन इहाँ पानी टंकी बा। अरे सोचे रही एक पिलर ना खड़ा कराया, पैसा पूरा झटके आ तू। अरे बात ठीक है यार, यही तो हम सोचत है कि अब की साले कौने मुद्दा पे हम चुनौना जितबै यार। बात तो हम खुदे परेशान है। हम कहे चली तोहरे घरा होब्या, अब तू आई गया हमरे दरवाजे। बहुत सही कहा तू, हाँ। लेकिन एक का चारा बा। हाँ। घोड़ा घास से दोस्ती करे, हाँ। तो खाए का हो। हाँ, बात बिल्कुल सही भाई। खातिर प्रधानी लड़ा ही पैसे कमाए खातिर। अब कितना हम रुपये फूके रहे जब प्रधानी जीते से पहले, सोचा अगर कवर न करत तो का होए? और का? हाँ? एक जुगाड़ बा। हाँ। चला हम तोका बतावत ही। अरे, ही अब तू जीता है प्रधानी, हाँ, फिर जीता। पक्का? खाली अरे कुछ खर्चा करे जाए, अरे बस, खर्चा तू बिल्कुल टेंशन जिन ले। अब देखा गाँव में जैसे हाँ। कि एकर लिस्ट देखा, एमे देखा, हाँ। ये जौन मामा हा, हाँ। इनके पास 45 वोट है। हाँ। और जौन विधायक हा, हाँ। इनके पास 75 वोट है। तब? आपकी तोरे ग्राम सभा में 12 कैंडिडेट हैं प्रधानी लड़ाई के। कौन कौन हो? अरे देखा, वर्मा बस्ती चार जने खड़ा होता है। तेरी की। जोंगाई, चोंगाई, पोंगाई, रोंगाई सब खड़ा होता है। अरे बाप रे, हाँ। ये सब हमरे खिलाफ? खिलाफ, हाँ। ओकरे बाद विश्वकर्मा बस्ती से एक जने। अच्छा। हाँ। हाँ। ओकरे बाद यहाँ हरिजन बस्ती से दुइ जने। अच्छा। वहाँ कहती लैले सरोज बस्ती तीन जने पहले न तैयार खड़ा है। और सुने पुराना प्रधानवा बोलबाला है। अरे एकदम जान ला रातों रात प्रचार करत है। हाँ। अब की अगर सही सही लड़बे, हाँ। तो हारा हा। नहीं, अब की कुछ करा। हाँ, अब हम बतावत ही। अब देखा जौन या मोनालिसा भौजी है। हाँ, हाँ, हाँ। इनके पास 35 वोट है। अब की ज्यादा से ज्यादा 200-150 के बीच में जीत है। हाँ, हाँ, जब इतना मनई खड़ा है, हाँ। तो कुछ न कुछ वोट भाई खिंचबे करी। और का? आय? चलावा, चली मार्केट में निकरा जाए, हाँ, पहले गाँव में। मेहनत करा। मेहनत न करबे, हारा। जून में सीट हो ठीक है, ठीक है। अरे हम बाटी ने साथे तोरे। नहीं। तू जीता है बस। आवा चला पहले भौजी घरे। हाँ, मोनालिसा। हाँ। मन से धुओ ना आइलो। हाँ, आवा चला, तनिक दु चार गाल बतलाऊ लीन जाए, ठीक है। उनसे फुसलाए के उठो लीन जाए। चला, चला, चला। अरे बस। निकल जावा। चला, अब भाग जाओ, भाग जाओ, तो बताई हम। आवा। खोल दे प्रधान, अरे रहा छतवा, आवा। चल। बतावा, 5 साल दिन बीत गवा है, अबे तक ले कॉलोनी ना दे पान। ही मड़हिन हम डाल के रहत ही, मड़हिन रहत ही। अब की देखाए जात जात इनका से बताए थी हम। जीते से पहले बहुत बड़ा बड़ा सपना देखाए, जीत जात दुआरे न देखाए पर ही को जानी। प्रधान, तोहार बहुत फोन आवत है यार, एकदम जान ला कि प्रधान। अब देख ले। अरे चारों कइती, रुका भैया, हम अबहिन हलकम निकला है, बात करत है 5 मिनट में। ठीक है, ठीक है। देख ले, मोनालिसा का अगर चकरोट बनाए होता तो आज इनसे खुल के वोट न मांग लेते। अरे चला, चला, अब की जितावे कहि दे, अब की दे। अरे चला, तू ही बोले, हाँ। बहुत भड़क जाए। अरे बहुत यार, हाँ। चला, तब, हाँ। अरे भौजी, नमस्ते। तोरे पास भौजी है 35 वोट ना? कहा हाँ। हाँ। तू करा प्रधान सपोर्ट। हाँ। प्रधान कराई तोहार। सपोर्ट। सपोर्ट कराई। सपोर्ट। हाँ? जैसे अब तोका खड़ा कराई दे प्रधान जी, उ का बोला? बीडीसी, बीडीसी। हाँ। बीडीसी जहाँ भऊ, प्रधान के अंडर में जतना बीडीसी रहिहैं, कोनी सोनी के सब। सब, सब। बटोर के तोका खड़ा करा दे। ब्लॉक प्रमुखी। ब्लॉक प्रमुखी। तब? अगर तोहरे साइन के एको पैसे कामे न पड़े। कामे न होए। सही कहा। तब? ऐसे भाई के पहले ना आए के होता। अरे, तो देखा योजना, तू आपन खास हऊ। ई सब छोड़ा, ई मड़ही उड़ही हट जाए ना, इनका पहना माला, पहना बीडीसी। पहना, पहना। तू ऐसा पकड़े रहा, फोटो खींच के इनकर होर्डिंग टांग दे। हाँ, उ चौराहा पे टांगे, मेन चौराहा पे तोहार टांगे। देखा, गटई जिन पहिरा ना, कहीं प्रधान बियाह करता। हाँ, हाँ, अरे नाही, हाँ, इहो सही कहा था। रुक जा, मलवा यार, कैसे कह दे यार। वैसे हाथों में देख। अरे, प्रधान पहनावा जी, हाँ, सबसे मजाक करते। तू हमरे बारे में इतना सोचा था? अरे ले। ब्लॉक प्रमुखी? अरे, बहुत अब इनका बढ़िया से, अरे बाजा, एका बढ़िया चौराहा पे लगाओ। बड़ा होर्डिंग बनवा के एकदम। हाँ। लेकिन एक चीज है, कि उस कहू जिन कि प्रधान को खड़ा कराया। हम केहू से कहब। तू अपन 35 वोट प्रधान के दू। हाँ, ठीक है। ठीक है। हम केहू से कहब ना। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है, हाँ। और एक चीज। भुलाई जात यार तू। भुलाई जाई थे। तब भुला जिन करा। एका रखा खर्चा बर्चा। और दिक्कत होए बताऊ। ठीक है। अपन 35 वोट तू इनका दू, ये तोका अपन पूरा वोट एक सपोर्ट दे। हाँ, ठीक है। अरे एकदम तू जीती है बीडीसी। एकदम, एकदम। ब्लॉक प्रमुखी तैयारी बनाओ, लेकिन तू चर्चा जिन करो। एकदम, एकदम। इतना नीक मनई है, हाँ? हमरे बारे में इतना से सोचत हन, प्रधान बहुत नीक मनई है। सोचा इतना बड़ा सपना हमका देखान, सीधा ब्लॉक प्रमुखी। बहुत खुश सही, बस ऐसे मनई चाहत रही। बात है, दिमाग बहुत बढ़िया खेला गा है ना। अरे हम एकदम बताए ना, तोका प्रधानी फिर लग जाता। एका ध्यान दे, ई बहुत, यहाँ गाँव के बहुत पिचाली मनई विधायका है। हाँ। एकरे घरे में 75 वोट है, कुल मिलाए के एकर सारे पूरे गाँव बोल बाला बा। हाँ। जौने हिसाबे डील कराओ, हाँ। वही हिसाबे डील के है। हाँ, हाँ, हाँ। डील करब, काम तोहार है। हाँ, जीता है। इहू के लंबा लंबा सपना दिखावा, आवा जल्दी से। हाँ, एक पैसे के चिंता ना करे, ठीक है? अरे प्रधान ससुर नलका ना देहन, ऊ ना देहन, खड़ंजा ना पास करन, हम देब, हम, यानी विधायक, एक पैसे के टेंशन नाही लेके आए तोका, ठीक? हमरे रहते हुए रच्चो ना लेके आए, एक पैसा के। अरे हाँ? बात तो। अरे, अरे, जय राम, जय राम, जय राम, जय राम। का हाल चाल है भैया? ठीक है भैया। चर्चा जान ला, सबेरे उठे गाँव होता है, पूरी गाँव के ना हो। अब प्रधान की बात सुना। तो? सबेरे उठे लैट्रिन जात रहे। हाँ। हाँ। पहले लैट्रिन से पहले तोहार बात याद आ गई। कितना काम तू प्रधान कराए है। तो? अरे बहुत, अरे बहुत पकड़ आया अपन, ऐसे बात ना है। बहुत खास मनई है हो अपन। ये यार प्रधान, हाँ। कहा था एक जुगाड़ कर दी इनके। अरे करा यार, अब के हम सोचा था इनका कुछ बनवाए दी हम यार। भैया तोहरे बारे में बहुत बढ़िया बात प्रधान हमसे बताए हैं। बतावा। तोहरे अब बेगर इनके तू जीतू जाता। हाँ। तो यार। तोरे सैनी की एक्को खड़ंजा क ईंटा न धइ पाई। तब ये बिदे सोचा था एक आपन मनई है ना। तू भाई साहब हमरे लिए हाँ। एकदम फिकिर होई के आया है। तू आपन हम साइन ऐसे झट दे करा, फट दे ऐसे बिछाऊ 75 वोट आपन प्रधान के पीछे। हाँ, मलवा ते मलवा पहनाओ। जितना वोट, हाँ। अरे, अरे, प्रधान। अरे, अरे, पोस्टर लागे तोहार भाई। ऐसे बात है। अरे, समझता है? बाजार में पोस्टर लागे, बीडीसी। एक चिलबिले चौराहा से ना, हाँ। 50 रुपये माला तोहरे खातिर खरीद। हाँ। रुका प्रधान, फोटो हाँ, फोटो ले, फोटो ले। अपन मोबाइल ये दे, हम अपने के कुछ शेयर कर लेबे। रुक जा। जल्दी कर, जल्दी। बड़ा होर्डिंग लागे हो दुकान। हाँ, एमू लखा, एमू लखा हमरे कहती। हाँ। अपना बीडीसी विधायक एक हाँ, और खिले ले। एक पोज। हाँ। बीडीसी, लेकिन आपको बीडीसी मुबारक हो। लेकिन बहुत धन्यवाद भाई साहब, बहुत बहुत धन्यवाद। ब्लॉक प्रमुख बन गया हो। 75, 75, पूरा 75 वोट। लेकिन बात है, बताओ, बताओ। एक चीज ध्यान दे। बिल्कुल। गाँव में केहू से सो जिन केहा नहीं कि प्रधान तोका बीडीसी खड़ा करा के ब्लॉक प्रमुखी लड़ावत है। गाँव वाले पादे से पहले हमसे पूछा थे, फलानी ये पाद दिख गया। हाँ, ये नाते का ध्यान दे। और चुप्पे चुप्पे जीत के घरे बैठे, ब्लॉक प्रमुखी, हूटर वाली गाड़ी पीछे, थार। हुई, हुई। हाँ। चली, हम लौटी राती। हाँ। चला। ध्यान दे, 75 वोट प्रधान का। हाँ। अरे, ठीक है। प्रधान यार, के जवन 250 वोट आए तोहार या। अरे, अब जीत गए। तो? प्रधान, हमरे तरफ से तू जीत गया, तोरे तरफ से हाँ, बिल्कुल। ऑल the best. एकदम, प्रधान। ठीक है। बिल्कुल। अब कितना बढ़िया टाइटल, झुल्लुर विधायक जिंदाबाद, जिंदाबाद। एक साथे प्रचार। तो? अरे भैया, बिल्कुल, बिल्कुल। चलता यहाँ। हाँ, चला। और हे। का भा हो? अरे हाँ, तू भुला जात यार। अरे कुछ खर्चा बाकी रहा का? खर्चा लाई लेना, टेंशन जिन ले तू। अब भाई, कागज। बीडीसी लड़बे तो ई गांधी जी इनके गल्लक में बहुत पड़ा, हाँ, 5 साल में जनते हैं। हाँ, हाँ। रखा। तब? तू अपन खर्चा। खर्चा। बीडीसी लड़ा, बिंदास। बीडीसी लड़ा। ठीक है? बना चल। हाँ। बहुत बढ़िया दिमाग खेलत है गंगू तू। चाचा, ए चाचा, चाचा, ना सुनबे? जिन सुना। अरे बोलबे अब। चाचा, ए चाचा, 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 बोलबे कुछ? बोलावत ही। हम गोड़म टूटा, हम का बोली? हाँ, का कहत हा? अरे, थोड़ा कम सुनात है। आवा चली घरे। घरे? और का? अरे, का गोड़ ले तब घरे जाई? चला खाना खा के फिर आवा जाई ने। ना, एक गोड़ ले तब घरे जाब। चाचा सारे खटाइ के मार डउबे यहीं में। अरे भैया जय राम। भैया, मामा जय राम, जय राम। जय राम। का हाल है जय राम? का है प्रधान, कैसे चला? तोरे चाचा दोनों जने मार गोड़ बहाई देत है। और का? अरे हम कहे कि बताओ तहीं समझाओ। हमें तो बताई। हाँ। भैया हो। हाँ। तोहार प्रधान तोहरे बारे में बहुत कुछ सोचत है। इतना तो अपने मेहरारू के बारे में न सोचे, लड़के बच्चे के जितना तोहरे बारे में सोचे। हमरे बारे में? बहुत सोचेन। एक बारे में नहीं। तू ना तोहरे विषय में। आगे बढ़ावे चक्कर में। अच्छा, अच्छा। और एक चीज, तोहरे घरे में 50 वोट है। हाँ। आ जनता यहाँ प्रधान 5 साल तोहरे पीछे कितना परेशान भएन तू, लेकिन तू इनके पीछे परेशान भए, तोहरे पीछे ना परेशान भएन। हाँ, ई ना भएन। यंग नाते प्रधानी जात जात सोचत हा तोका कुछ बड़ा पद भी दे दे। बनाई दे कुछ। हाँ, बनाई दे, बनाई दे। बन गया हो। अच्छा, बनाई दे। और एक चीज ध्यान दे, अगर अब की तू इनका सपोर्ट कर दे है, हाँ। आवे वाले समय में तोहका फिर एक जान ला ब्लॉक प्रमुख ही खड़ा। जी, खड़ा ना, जीता हो। जीता ही? और का? यार भैया तो बिल्कुल सपोर्ट है। हाँ। सुना, हाँ। तू 50 वोट लग प्रधान पीछे खड़ा होइया। हाँ। प्रधान तोहका बनाई दे बीडीसी। हाँ। इनका यार दोस्त सब हाँ बीडीसी। हाँ। तब तोहका लड़ाई दे ब्लॉक प्रमुखी। अच्छा, अच्छा। जीता है तू। हाँ, हाँ, तब ठीक, ठीक। आ चाचा उचा खातिर कौनो कॉलोनी वोलोनी दे देंगे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक प्रधान, ठीक है। लगा रहा हम बराबर। ई कुकुरे तोहार बहुत जानदार है। हाँ। अब पूरा 50 वोट आप मलवा रखा है। माला पहना, माला। प्रधान तू पहिरावा। ई जानता है? ई विजय रथ का पताका। विजय रथ का पताका। चौराहा तोहार बैनर बने। अच्छा, अच्छा। हाँ। बड़ा थोड़ी रुक जाए। ले, ले। हाँ। फोटो खींच, फोटो, फोटो। जान ला, तू बन गया एकदम। हाँ। पोज बढ़िया था, स्माइल। मतलब एक जने हाथ इनके कैती करे, एक जने हाथ, मतलब तू इनका सपोर्ट करता है, तो हाथ सपोर्ट करता है। भैया, तोहार होर्डिंग लागे और ध्यान दे, गांव के चर्चा जिन के। किसने बताओ, कैसे? मतलब प्रधान तोका खड़ा कराए हैं। अच्छा, प्रधान के, हाँ। अच्छा, मनई जान जाए तो कहिए कहीं देखा हमका ना खड़ा करा दे, ममुआ खड़ा कराए दे। अच्छा, अच्छा, अच्छा। समझता ना है? एका ना बताओ, हाँ। अपन काम धाम करा, 50 वोट प्रधान के लेके पीछे। ठीक है? ठीक है, ठीक, प्रधान, प्रधान बहुत प्रमुख भैया, तोरे बगैर काम न होई। कौनो तोका बार बार बतावे के पड़े यार। प्रधान जिंदाबाद। प्रधान दम मस्त बा, मैं मस्त बनाई। प्रचार में लग जा, हाँ, अपन प्रचार करे चालू कर दे। कुछ खर्चा उर्चा लाई ले। हाँ, तब पैसा न रहे तो कहाँ से लड़बे? ई रखा 50,000। हाँ। संजय ठीक है। प्रचार में खर्चा क्या है? ठीक है, ठीक है, इनका प्रचार साथे साथे क्या? हाँ, साथ में करब ना भाई। हाँ, ठीक है, चलते हैं, जय राम, जय राम। प्रधान, भैया, हाँ, ब्लॉक प्रमुखी बना। ठीक, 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 एकदम ठीक है। लेकिन ध्यान दे, प्रधान का नाम ना आवे। नहीं, नहीं, नहीं आए भैया। एक बात है, बहुत बढ़िया दिमाग खेली। अरे, हम बताए तो अब देखा, 50 इनकर, 75 विधायक का, 75 भौजी की। 35 भौजी की। हाँ। 75, 50, 150, 200, 200 में जीता, 12 जने के बीच से खड़ा। हाँ, सही कह रहे हैं। देखा, हम चला घर आराम से। चली गाँव में प्रचार करी, तबै बीडीसी जीतब, ब्लॉक प्रमुख बनब। वैसे प्रधनवा के थोड़ बहुत सपोर्ट कर देब। चले के परे जरूर। चली गाँव माहौल होल बनाई अब बढ़िया प्रधानी, बीडीसी जीते के बाटे, प्रधान सपोर्ट। अरे भाई। भैया, बड़ा सज बज के कहाँ निकला हा तू? अरे कुछ नहीं यार, जा रहा था गाँव में। बड़ा नेताही चलता है यार, का बात है? अरे भाई, राजनीति में कदम रख दे, कूद परे। तू जेसीबी पर कूद रहा, टांग टूट गिरे, हम वैसे कूद परे। कूद परे था? जात ही गाँव में। हमहू गाँव चलता ही यार। चला फिर साथे चली। चला, चला। अरे तो यार, दबदबा था, दबदबा है। चला, जल्दी, जल्दी पर। अरे यार, प्रधान हम है कि तू है? अरे यार, भुला हट जा, हरदाव यार, वही। लेकिन एक चीज ध्यान दे प्रधान। हाँ। अब तू घर से जा, आराम से खाए के सोवा। हाँ। कैसे? बिंदास। 75, 150। हाँ। 140। हाँ। 25-30 वोट तू खींची लेबे। 200 वैसे होई के 150 जीतई ना है। जीतइन का है? हाँ। तू सोवा, वो तीनों अपन प्रचार प्रचार करे, हाँ। बढ़िया, यही तो यार खाली बात एक लगे ना मिले बे सदन। तो बात ही बाकी है रे। तू सोवा, तू जीता प्रधान। एकदम, अरे बन गए ना? हाँ, एकदम। कौनो दिक्कत ना, चलाओ सो। चलिए, हम गाँव में माहौल बना दे, चार महीने बोले। हाँ, हाँ, ठीक है भैया, ठीक है। कहाँ भैया? भौजी? कहाँ तो से सुबह सुबह? बस ऐसे गाँव में हम आए रहे हैं। कौनो काम है का? काम तो बहुत रहा भौजी। बताओ। भौजी, वो कहत है हम राजनीति में उतर गए। चुनाव में हम कदम रख दे। चुनाव में? हाँ। अच्छा। भौजी, हम बीडीसी खड़े। और तू भैया? आए त का हम झक मरावे आई ही? हमहू बीडीसी में आई ही। तो का हम ये झक मरावत ही? हमहू बीडीसी में लड़े जात ही। अरे भैया, तीनहु जने बीडीसी। तोहका के खड़ा कराए से? तोहका के खड़ा कराए से, बतावा? हमका पर अच्छा, तोहका के खड़ा कराए से? प्रधान। तोहका के खड़ा कराए से? प्रधान। अरे मोरी माई। प्रधान? तो हमहू तो प्रधान खड़ा कराए हैं। तीनहु जने के लपेट दे। अब ले। देखा, वो अपन राजनीति लगाए हैं, ठीक है ना? वो सोचता है कि इतने बहकाए के लड़ाई देबे, चुनाव में जीत जाबे, ठीक है ना? तो इसे करा, तीनहु जने समझ लीन जाए, हाँ? ओका ना जीते दे के है। सही कहत है। अरे बाप रे बाप, बतावा ले, इतना दिमाग लगावत है प्रधान लड़ान। हमका तीनहु जने लड़ावत है ना? चला, हम तीनहु जने ऐसे समझ ले, उनका पुराने प्रधान लड़ाई। सही कहते भौजी, तो एक नंबर बात कहते हैं। हाँ। तबे ई सार प्रधनवा चोर बनत जात बा, जीतत तबे चला जात बा। चलावत बा। इनके किए ओका करा जिताइन जिंदे यार, हम तो कहत ही। भाई। लेकिन सुना, ओका ना पता लगे चाहिए कि हम तो तीनहु जने एक हो गए। हमार निर्णय सुनत जा। अब यही तीनहु में से एक जने खड़ा होई, अब चाहे जे खड़ा होई, खड़ा हो, अब उनका परिंदा पर न मारे देब, उनका एक वोट न देवाऊ। तीनहु जने में लड़ लेवा जाए, केहू एक जने, जैसे हम। हम। अरे नहीं हम, यार। नहीं, हम। हम, हम। अरे हम, हम ना, हम। अरे हमरे 75 वोट बा भौजी। अरे भैया, हमरे 50 दिया यार। 80 नहीं, तू झूठ, झूठ बोलू, काहे बोलत ही? झूठ बोलू। सही बतावत ही। अच्छा, नहीं, हम। अट्टा पट्टा हो जाए। हाँ, चला, चला। अट्टा पट्टा। नहीं, आधा पाधा हो जाए। नहीं, नहीं, अट्टा पट्टा। आधा पाधा। सारे बिलार भोस पात दे, अट्टा पट्टा करा सारे। अरे भैया, लड़ा जी। मोनालिसा भौजी जिंदाबाद। कहा थे तू, हाँ, तुसे हमार सपोर्ट करा ना, तुसे हमार सपोर्ट करा, हम तोका से हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। बस भौजी, उनके खिलाफ भौजी जिंदाबाद। भौजी जिंदाबाद। बस उनके खिलाफ, उनका हरावे के, उनके लेकिन उनका पता न लगे के चाही ना। प्रधान के किए कराए पानी फेरे के है, बस इतना जान ला। बिल्कुल, बिल्कुल। बस। चला। तुसे हमार सपोर्ट करा, ठीक है, ठीक, ठीक भौजी। चल, ठीक है ना? बराबर तोका देवा भौजी हम। ठीक है, ठीक है, चला। चला। का देवा बे? हाँ, तो चला, ठीक है।